जाए। और तू आपन लइ चला, आपन जो मन कहे तौन बनावा, और हम आपन। अरे बहिनी, दखिनाही तो बड़ी चालाक निकरी। अब्बे बहिनी, हम बिना बूढ़ा के अमवा बाँटि लेई, तो ऐस ना होए दखिनाही ज्यादा लइ लिया, हमार कम होइ जाए। हाँ बहिनी, बटबो ना, किनारी बगल की बलाई लियाई। चले भले बहिनी कहि देई कि चला हमहू तुहू काटि के आपन अचार उचार बनाई डारी। हाँ, तो आपन तौल तौल अलगे कइ लिया के हुए। अरे दखिनाही, अलगे बाटी करे के कवन जरूरत बाय? चला, दुनो जनी काटि काटि खटाई बनाई लीन जाए और झुराई जाए तो दुनो जनी आपन तौल तौल आधा आधा लइ लीन जाए। जौन हो दौरिया अमवा धरा बा, ओके काटि काटि अचार बनाई लिया के हुए और गलका बनाई लिया के हुए। हाँ, उ दशहरिया आम हुए। चला ठीक बा ललका जिज्जी, इहो भले बा। हाँ, एक दशहरिया अमवा के अचरवा गलकवा नीको लागत है, ज्यादा खट्टो नाई होत है और बढ़िया रहत है। आ ई देसिया अमवा तो खटाई ना, अमचूर बनावे लायक होत है। ये का तो अचार उचार मुँहे में ना पाइत है, जवन मेरा दख रहत है। भले कहत है ललका जिज्जी, इहे ठीके रहे। देख दखिनाही, एतने आन्ही बौखा मा तो बगिया मा बनाए आ है। अपने दुनो जनी के सिवा, अपने दुनो जनी एतने आन्ही बौखा मा है, आम बीनन है दौड़ दौड़, और एक ठी ठाह गिरी होत है, तो वही तरह दबाई के चिया होई गए हुई। हाँ ललका जिज्जी, तो सही है बा, हिस्सा तो अपने दुइये जनी के लागे। अपने दुइये जनी कुल आम बीने है, तो अपने दुइये जनी के हिस्सा लागे। और मोटका तो देखाई नाहीं परी बगिया मा, तो मोटका तो हिस्सा लागे ना। ललका जिज्जी जब आन्ही बौखा मा है अपने जवन बीने है भाग भाग, तो का करे मोटका जिज्जी के हिस्सा लगावा जाए? तना आन्ही तूफाने आए रहा, पेड़ न पकड़े होई तो उड़िन गए होई अपने सबही। बीने है आन्ही तूफाने हमरे सबही, और चली मोटका का हिस्सा लगाई, तो हमसे ना होए दादा। हाँ? अरे दखिनाही, धीरे धीरे बोल, कहूँ मोटकी सुन ले तो बहुत बवाल होइ जाए। यही के मारा तो एतना आन्ही तूफान आया है, मुला हम मोटका का जगाएन ना है, हमरे बहुत डर लागत रही है। मुला हम सोचेन आज हम उनका जगाउब ना, चाहे जवन होइ जाए। सोए मोटका खर्राटा मार के दुपहरिया ले। अरे ललका जिज्जी बढ़िया बात है, 10 बजे ले सोवत ही मोटका। आज जो जल्दी उठ गए होती, उनका आँख खुल गए होते, तो जान ला कि एक्कौ आम अपने सब आँखी से देखे ताई ना पाइत। तो मोटकी बीनी लई जात है। हाँ, पूरा दखिनाही, आ तब तो तीन हिस्सा लगावे के पड़त। और मोटका जिज्जी ऐसी हई कि जान ला कि गड़हिया ओड़हिया में तलवा वलवा में पतिया ओतिया हटाए हटाए एक एक आम हेरी लिया थी। अरे भागा ललका जिज्जी, हम एतना दरिद्रपन केहू के देखे ना है, जेतना इनके बाय। हाँ? चला बढ़िया बात है अब की। हाँ, अपने दुनो जनी आपन जब जब आन्ही बौखा आए तो बीनी लिए होए, अपने सबही बाँट लिए के होए। और ढेर के अचार, सिरका, खटाई, अमचूर कुल बनाई के धई लिए के होए 2-3 साल के संती। हाँ बहिनी, हर साल आमा तो ना फरते। अरे ललका जिज्जी, अमवा तिसरिया होई ग बाटे, तिसरी साल फरत है। अब देखा, ये सब फरा बा, अब अगली साल नाही न फरे। ये ललका जिज्जी, हम तो अपने कहत है कि अपने दुनो जनी बीनत है, अपने दुनो जनी बाँट बाँट लई लीन जाई हिस्सा कोरा। मोटका जाए चूल्ही भार मा। हाँ? अहिए दखिनाही, खटैया बहुत महंगा बिकात है। न हुए तो जब सहियगत के होई जाए, तब लई चल के बनिवा खिया बेच लिए के हुए। हाँ, कुछ पैसा मिल जाए। हाँ जिज्जी, फुराए कहत हऊ। आ खटाई उटाई आजकल कहाँ के बनावत चनावत है? बगिया भीरम तो जाबे नाहीं करते। केतना रईसी छाई रहत है। आ जिज्जी जान लागे 1-1 कुंटल खटाई अपने सब बेच लिए के हुए। ना ढेर तो 10-15 हजार तो मिल ही नहीं जाए। अरे दखिनाही, जो अब की 10-15 हजार का खटाई बिकाई जाए ना, तब की हम सोचे हई एकठी अपने दाई झुमका बनवाऊ सोने के। ये ललका जिज्जी, चला हाली हाली आम उठाई लेवा जाए, भाग चला जाए, कहूँ ऐसा ना हुए मोटकी आए के दिया खिलिए। हाँ रे दखिनाही, तब अब की आम बेच के माला माल हुए के बा अपने सबका। जुल्फा हो, घुघटा हो, बेमनचिनिया। बेमनचिनिया, तोहरे सबन डकुनी बनी हऊ। 2 बजे राती से टार्च लैले, टार्च लैले, एक एक आम हेरी हेरी ढूंढी ढूंढी चोराई लावत हऊ। अब्बे तो हम सोची कि हम बहिनी सुबेरवा जाई थे, एक्कौ आम देखाई नाई पड़ते। कहाँ चला जात है कुले अमवा? अरे एतना महन्ना आम के पिए, तोन एक्कौ आम दालिम डाल ताई चटनी खाए ताई नाई मिलत। और जेकरे एक्कौ पिए नाई ना, तेकरे ए बहिनी खटिया खटिया खटाई झुराती बा। 10-10 डिब्बा अचार बनत बा, गलका बनत बा कराहा कराहा। एतना आन्ही बौखा आए रहा, हम सोचन जाई देखी बगिया में बहुत आम गिरा हुए। हे बहिनी, हम का कहत हूँ, हमका पतियो नाहीं देखानी अक्का। दूनो जनी परकी हई बहिनी, चोराए चोराए खुलेआम बीनी लावत ही, हमका एक्को आखर नाहीं गोहरौती। अरे मोरी मैया, ये मोटका कबे आई गई दादा? अरे ललका जीजी, अपने सबके कुल बतिया सुनि तो नाहीं लिही? तोहरे दुइ जनी का सोचे रहू है कि चोरी चोरी खुलेआम बीनी लेबू हमरे से, हम पता न पाउब? कैसे चोरी चोरी हो मोटका, कैसे चोरी? जब तू जाबे न करबू आने के तरे कहियो, तो का हमरे सब न जाई? तो गाँव के मनई बीन बीन निहाल होत है हमारे यहाँ। अब बता, हमरे सब घर के मनई होई, हमरे सब बीन लेई तो गुनाह होई है, बेजाह कइ देहन। ओह घूंघटा हो, जुल्फा हो, खाली तोरे दूनो जनी के हिस्सा बा, हमार हिस्सा नाहीं बा। मने अकेले अकेले बीनी लावत हो दूनो जनी। हिस्सा बा तो काहे नाहीं जाके बीनतू राती मा? तोहरे दुइ जनी के मारा एक्को मिलबो करे कि जाबे करी बीने हम। रतिये उठ के दूनो जनी चोरवन की नाई चली जइहैं चुप्पे मा है, हमें जगउबे न करिहैं। कि कहूँ बड़की जिज्जू न खटाइया चार बनाई लिए। का करे हमरे सब जगाई तुमका? हाँ, इनका मोटका का जगाई कि चला आम बीने। ए चोट्टिनियो भतरा काटियो, चाहे हम जाई चाहे न जाई, हमार हिस्सा आम काहे बीन बीन लावत तोहरे दुइ जनी? आपन आपन हिस्सा बीनी लाए होतू, हमार वही छोड़ दिए होतू। जब हमार मन कहत तो हम जाइत आपन बीन के लइके आइत। अच्छा, जौन के दूसर बीन लइ जाए, तो ओकर बाद में चला हमरे सबका चोरी लगाओ कि तोहरे सब बीन के लाए होबू। हाँ, और का, चोराए के बीनत दूसर केहू और लागत हमरे सबका। अरे बेमनचिनिया, तोहरे दुइ जनी से ज्यादा चोट्टा के बा? पावत आँखी हमका कजरवा काढ़ी ला, क्यों ना जाने पावे? कुछ नाहीं जाने। जैसे हमार हिस्सा आम बीन के ला हो दूनो जनी, वैसे हमार संगति द्या। कुल आमे में तीन हिस्सा लगावा, तीन हिस्सा। काहे का तीन हिस्सा लगाई? रात में नींद खराब कइके बीने गए हैं हमरे दूनो जनी अनमुनहा। ये तू का हिस्सा लगाई देई फ्री फंड में? तू ज्यादा चिबिर चिबिर बोलत यहाँ घुघुट्टा हो। बोलब न का तू का डराई जा मोटका। सीधे सीधे अमवा बाँट दे हमार हिस्सवा। ना आई पकड़ के झोंटवा अब्बे पटकब ना, सारी अकिल भुलाई जाए। जौन घुघुट्टा निकाले चला थू। हाँ? वो देखा बहिनी, ये इनके दूनो जनी के चंठाई। रोज बहिनी 4 बजे रात की उठी हैं और कुल आम बीन लेई हैं। जाए, जाए, तब तक हम बहिनी आमे के लगे जाब, तब तक एक्को टिकोरा नाहीं बचत। तब तो रोजे हम सोची कि कुल अमवा का होई जात है। एक मारा बुढ़ंचा से कहे रहन है कि हमारा पेड़ बाँट दा, अलगे कइ दा उनके सबसे। अपने हम खाई बीने, हम अपने हम बीनी खाई। लेकिन बुढ़िया भतार काटी जवन बा, यो का कचा मचाए रहत हमरे घर मा। नहीं जब फरे तो तीनों जनी आपन बाँट लिहियो। कल्लम बाँटत हो कि जाई बूढ़ा के बलाए के लइके आई। ए बड़की जिज्जी, बूढ़ा के बलाए के लइके आवा, और चाहे बुढ़ऊ का, केहू के डराई तो नाहीं हमरे सब। का सोचत हो कि बूढ़ा के बलाए के लेबू तो हमरे सब अमवा हिस्सा लगाई देब का है? एक चक्कर में गिर रहू मोटका, एक आम न दियब। का खई ललका भतरा काटो, यही लागे बूढ़ा के बलाए के लइके आओ। जा, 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 जा मोटका, जल्दी करा। ए घुंघटा हो, ज्यादा टरा टरा मोटका मोटका ना कियो, ना उठा पटक तो छितराई जाबू कटहरे से। हाँ, हाँ, बूढ़ा टूढ़ा, आज अगर हमार हिस्सा ना बंटवाई ना, तो नोक भद्रा उतार दियब। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे सुनत यहाँ बूढ़ा, अरे बहिर होई गऊ बुढ़ंचो। हाँ? अरे बूढ़ा, कहूँ मरी बराए तो नाई गऊ, नाई बोलत या। ए बूढ़ा टूढ़ा। का हुआ रे मोटकी? का हुआ गोहार लगाए है? बूढ़ा टूढ़ा वही मा कहे, सोझा बलावत रहन त नाई बोली है, जैसे उल्टा पुल्टा बोलन तुरंते पहुँच गई। का हुआ मोटका? ते तो ताई चिल्लात रहू ना भी फारी फारी के। अब बोलती काहे ना? आवा देखा बूढ़ा, इनके सब कुल आम बीनी लाए हैं यहाँ, और हमार हिस्सा नाई देती यहाँ। ए ललकी दखिनाही, काहे नाई मोटकी के हिस्सा देते तोहन? ऐसा हिस्सा बूढ़ा, बीन के हमरे सब ला है, तो चली हिस्सा लगाई देई। आए और का, मई भर हमरे सब आनी बाऊ हम बीना, तो चली हिस्सा बाँटी। चली है हिस्सा बटावे बुढ़ंचो। हमरे सब 4 बजे उठ के जाई थे बीने। लेकिन हो बीनी लावा करे तो हमरे सब रोके है इनका, यहाँ का। ये अपने आप हिस्सा दिए। मोटका, जवानी बौखा मनहन बीन के लाई है अमवा, तो तू कैसे हिस्सा मांगत यहाँ? परी रहबू पसरी खटिया पे, 12 बजे उठबू, तब आउबू झगड़ा करे। ए बूढ़ा, दिमाग ना खराब कियो हमार, बताई देत है, जाई तो रोज हम अमवा बीने 9 बजे, तब इनके सब जनी हमार हिस्सा का करे बीन लावत ही। मोटका, 12 बजवा तू जाबू बगिया में आम बीने तो हुआँ आम बचा रहे। सारा दिन गधारे हेरत रहा थे, झाली झटकुटिया में है। अरे छोड़े हुआँ, जरा कुल बीन लइ जाए गधारे। हाँ, हाँ, दूसर को बीन लइ जाए, हमें मंजूर बा। बा, मुला एनके दुइ जनी हमार हिस्सा बीन के ना लावा करें। कछुआ के ताई लत्ते लगाए है मोटकी, भिनसारे भिनसारे मारे मूड खराब कइ दिए हमार। झीना झीना टिकोरा लाग रहा है, तब बस ये सब बीनब चालू किए तूरब। ये काम अपने घर का ना ला है, तीन पेड़ बाटे, तीनों पेड़ में का हिस्सा लगाई दे सबके। चल के हमार हिस्सा लगावे, ना तो आज बवाल ही हुए। इतना अचार सिरका खटाई बने के धरे हैं ना, चल मैं चले कुल में हमार हिस्सा लगावे। हाँ, और का? तू अपने माई के दूध पीने हो मोटका? हाँ, और का? ए, बहुत होशियार बनी है। अरे बहू को हमरे सब जाई हुई बीन के लेके आई, चाहे सांप काटे, चाहे गोजर। चलिए, इनका हिस्सा बाटी। अच्छा, झगड़ा ना करा, भतार काटियो। अरे, सबही अपने अपने पेड़े में कहीं बीना करा, और मोटका के पेड़े में छुआ ना करा, जावा ना करा उनके पेड़े के तरे। उनके गाय गोरू खाई ले, और चाहे गाँव टोला के मनई बीन ले जाए, तोहरे सबसे मतलब नहीं है। तो अपन बीने और चाहे उनके सड़ी जाए। झगड़ा ना करा जनानियो, टोला पड़ोस वाले वैसे देखि देखि हंसत हैं तोरे सबके सहूरे पे। रोज हंगामा किहे रही है कौनो न कौनो चीज की ताई। गाँव देश के मनई के तो कान पाकि गए होए झगड़ा सुनत सुनत। तार काटी नहीं के तोहरे सबके लाज लिहाज तो बा नहीं कि जे सुने तो काऊ कहे। हरदम कौआ रोरो मचाए रहा थू। बड़ी बजिंदा भई हऊ तीनों जनी। ए बूढ़ा टूढ़ा, टोला पड़ोस वाले जाए अपनी ऐसी के तैसी में। टोला पड़ोस वाले हमें कमाए खवाइए, जो उनका डेराई। अब किया का बात करत यहा, पहले सब ही आपन घर संभाली लिए, तो हमारे ऊपर हंसी है। ए मुँह के बात कहा तो बताई वही लागे। अरे मोटको, तू तो जोधा भई नहीं हऊ, तुमसे के जीत पाए? अरे बूढ़ा, वो कुल छोड़ा, पहले आज वाले आम में हमार हिस्सा लगावे। हमार हिस्सा आम बीन के ला है, तो हमार हिस्सा हमका चाहिए। हिस्सा फिस्सा के चक्कर में जिन रहू मोटका, ये कयाम न छुए दिया तुमका। बोलो ना ज्यादा जुल्फा हो, ए मोटका भैंसिया, ज्यादा जुल्फा हो, जुल्फा हो क्यों ना? ना पकड़ के बस जुल्फिया उचाल ले तोहरो। अरे जे जुल्फा हो, बहुत चफर चफर तहार मुंह चलता बा। लाइन लखाए भर का। हे जुल्फा हो, तू देबू कि ना देबू हमार हिस्सा? दिया मोटका ना दिया, जोन का खोए कइले। ले फिर तू लाइन लखाए भर का। जुल्फा हो। ले, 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 ले। अरे मोरी मैया रे, मार डारिस मोटकी। अखिया, अखिया फोड़ डारिस, अरे मोरी मैया। अरे ए मोटकी, छोड़ दे रे भैंसिया, छोड़ दे। काहे को मारत है ओका बेचारी का? तो जुल्फा को बहुत कुचर कुचर जीव चलात है। आ ना गई है हमका, हमार हिस्सा। मार मार के तार थुथुनवा खोल दिया भाई आज जुल्फा हो। अरे हे मोटकी, छोड़, छोड़ ओका, छोड़। कहाँ खाई चली जाओ बूढ़ा, ना यार तू पाई जाबू। हाँ? मोटका हाथिया, तू हमका मारबू? नहीं जा बूढ़ा टूढ़ा, तू ऐसे ना मानबू, ले फिर ले ले। अरे मोरी मैया रे, मार डारिस मोटकी। अरे बापा रे। मैं कहे जाते ही हमें लगे ना आवा, ना आवा। हमार हिस्सा तो देवाए ना पाई, ऊपर से आई पतोहे छोड़ावे। बतावा घुघुटा हो, दियाबू कि ना दियाबू हमार संतियाम? ना दियाबे, ना दियाबे, ना दियाबे, मोटका भैंसिया काहे तुमका मारू, ना दियाबे। अमवा ना चंगा दे जब तुका मोटका भैंसिया का दैया। ए मोटकी भैंसिया हमका मारी सका दैया। अरे मोरी मैया। रही जा, एका ठुआ दरी तब्बे मनबू। रही जा लड़का जीजी, हमें आवा खाई रही जा। आवा घुघुटा हो भतार काटा, तू इनके ही लागे दई दे चटनी चोखा, तब्बे ठीक आहे।